ये हमार भैंसिया के दुबरात चली जात बाटे। एका एतना बढ़िया बढ़िया कोयर मटर के बिया उआ कुल लाए लाए देत ही, चोकर देत ही, सब कुछ देत ही, ओकरी बादो ही दुबरा जात बा। का दिक्कत होइ गया है? नजर लाग बा, टोना लाग बा? हो बाबू, के भैंसिया के 1 घंटा से लखत हा? अबे, दुबरान चली जात बा, एतना खवाई जात बा तब। हाँ, और जब दिन रात दुहबे त कहाँ जाए? का दुहत है ओका? अरे, ओका बढ़िया चारा पानी खियावा कर, देखी तू भूसा डार देत है और कुछ देखत है, छीमी है, चोकर है, सब कुछ पिसान मिलावा बा। अरे, हमार कहे के मतलब पसुहार उसुहार दे, तब देखा कितनी तगड़ी हो, दूधो दे सही। अरे, देख तो दूधो बा, हुआँ के मसुइया उतरत बा। हाँ, त काहे कहा था हमार भैंसिया दुबरा जात है? दुबरान जात बा यार, दिमाग खराब है हमार। एका देखे में बड़ी हाय होत बा। हाँ, त ही हाय करा, हम जात ही। ओका दुई दुई मारत है, ओका जिंदगी ले लेत है। जिंदगी, हाँ, दूध दुहे जिंदगी जात है के? दूध दुहे पर मने तंदुरुस्त होत है। चला ठीक है, खा अब जौन बाटे बे, पसुआ रसुआ लेके आई थे आज हम। जानती है भौजी, गाँव में कतहूँ जावा ना करा करा। काहे कहो? गाँव में बहुत छिनरा लौंडा है। हाँ हो, तू सही कहत हा, गाँव में आजकल जाए लायक नाहीं ना, अब तो घरों में से बहरे निकरब दुश्वार होई के बाटे। काल गए हम बथुआ खोटे टिंकू के हमा। गए बथुआ खोटत रहे, अरे भैया, पता ना कौन बुढ़वा रहा, जवान रहा, इतना ढंग से चेहरवा तो नाहीं देख पाए है, लेकिन वही कोनिया कोने से झाँकत रहा सरपता, और कानी कौने कलर पगड़ी बांधे रहा है। उज्जर उज्जर रहा होई। पता ना, होइ सकत है, ध्यान ना दे, काहे से ना हमें सब आपन काम करे में लाग रहे हैं। और जानते हैं, बथुना खोट के रखे, वहीं रख के चली आए हैं, पता न के चोरा लइ गया और घरे आए के हम डांट खाए हैं। जानता तोरे भैया कितना बोलत हैं, इनसे तो और उबियाई गए है, जान हमार उबियाई के बाटे। इंस्टाग्राम पे पता ना कौने कौने छौड़ी से बतलात रहत हैं, एक आध दाम मन कहत ना धइ के कूच देई। कूटक तो बतिये छोड़ा भौजी, गाँव में एक ठी बहुत बड़ा छिनरा है, बुढ़वा है। बुढ़वा? हाँ। कहाँ हो? वही जौन अपने घर के पिछुआ है। अच्छा, अच्छा, कच्चो जौन घरा बाटे बुढ़ौना? हाँ, हाँ। हे जौन कुल लंबक बाटे का? हाँ, जौन लंबक है। जौन कल ये थी बुढ़िया री चाय पत्ती मांगे अपनी खिया, वही का आदमी में कहा था का? हम ना रहे तब हम ना जानी कौन बुढ़िया। अरे, जौन अपने ई बाटे ना हो, खपड़ैलवा रखा बाटे। हाँ, हाँ, उहे, उहे। हाँ, त का भा? उ बुढ़ौना बहुत छिनरा बाटे। हाँ, बहुत। ई का कहत हा? कबो देखे हा का? हाँ, उ एक दिन ना, उ पियरन पकड़ान रहा। पियरन पकड़ान रहा? हाँ। अरे भैया, घर वाले मारे ना है? बहुत मारे रहे, चप्पल चप्पल मारे रहे, बांध रहे। हम तो होइत ना, चमचा लाल का छुआ दी तो ही गणिया हो जातेन सही, कभो मिलऊ न जातेन तब कभो, केथो लायक न रह जातेन। आ तू कैसे देखे पियरन पकड़ान रहे? सब वहीं जुटा रहे, हमहू गए देखे। अच्छा, अच्छा, हाँ, हल्ला भा होए, सब कहे होई केकरे घरे के आटे, और मेहररुआ केकरे घरे के रही? उ रही वहरी के, बहादीपुर के। अरे राम रे, भागा भैया, गजब गजब जमाना चलत बाटे। अब तो मेहरारू ना छूटत हियाँ कौनो बुढ़ऊ। वैसे मेहरारू रन्निन रहबे करत ही, जौन मुँह मारत ही 10 जगह। ए, ओकर इतना सुंदर भतार रहा होए, का ओकरे आदमी ना रहा है, लड़के बच्चा ना रहे हैं? पता ना, अब हम बहादीपुर में ना जानते रहन कि ना। हे भाई, बतार भैया बुलावता, जाना तबे कहिए को देखा बैठ के बतलात बहिया। जा, जा, जा ना, अबे तोरा करतन हमहू चार बात सुनबे। कैसे कहत बाटे? ई एक्को बात हमार, हमका लागत बाटे ना, ई जौन कहत बा सही कहत बाटे। हमका घरे में से निकरे के ना चाही। अब तो हमार दुश्वार होई के बा घरे में से निकरब। का बताई हम, कतो जाऊ ना सकित। कौनो काम लागत हम काव कहबे? चलती देवर जी के लगे, उन्हीं कौनो चीज मंगावे के बा, उन्हीं से पैसा दे देब, अपन लेते ही। अब घरे में से कतो जाब ना। जब कहत हाँ बुढ़वा पकड़ गा पियरा में, कल का मेहरारू फंसाए रहा लात खाए बाटे, कल का गाँव के मेहरारू और फंसावे लागत का होए फिर? हे भगवान, गजब गजब कलयुग आइ गे बाटे। कैसे कैसे बुढ़वन के मतिया बाटे, कुछ समझिन में ना आए आवत बाटे। घरो दुआरे वाले वैसे छिनरा होइहें। बतावा सारे, जे का दे देब लाइन एके गांड में आग धर देन, अब एके बनवाई के झेले, अब हमारे एके थमाइन झेलब, दिमाग खराब कर दीना सारेन, एक ही ना तीनों उड़ाए दीना, अब का बताई हम? का हो देवर जी, का उड़ाए देहे हैं? ठीक बा भौजी, देखत या, 10 दिन रे बर्थडे रहा, मार हमार पूरा साउंड खराब कर देहन। ओइसे हइये आ जौन देत है, हम तो अपने दुआरे एक मारा नदी गड़न का हट्ठे ना दे। अरे तू बतिये समझ में न कू, यार दोस्त समझ के दिन रहे और मारे ने के खत्म कर देन। अब पैसा मांगे कहत है यार भाई समझ ले यार, कमात नहीं कहाँ से देई। हाँ, बाबू के राज चलत बा, समझ ले का करे के बाटे। और उहे का बताई इनका सही का। हाँ, कतो जाता है देवर जी? ना है कहूँ न जाब, इहे बनवाओ जो रहे। अरे कैसे लेके जाबा, ई तो गाड़ी चाही ना एकरे ताई। हाँ, गाड़ी इतना ना लग गया हाँ एक जने। अच्छा। हाँ। हमके कतो जात हो ना, अदरक खत्म भा बाटे, मंगावे के रहा है। अदरक? हाँ। तो चला ठीक बा, वहीं जाब तो बताउब हम। बैगन। देवर जी, एक ठी बात तोसे पूछे के रहा है। पूछा भौजी, का कहत है? कबो अपने इहाँ पियरवा में कौनो बुढ़वा पकड़ान रहा? भौजी, हमार बाबू रहेनु। तोहार बाबू रहन है? हाँ। अच्छा, लेकिन कहे के ना चाही, तोहार बाप हमका एक नंबर के छिनरे लागत है। अरे भौजी, वो तो हइये हैं, लेकिन केहू से बताओ जिन भौजी, वैसे भी गाँव वाले सब जानिन गए हैं, कैसी बतउबू। अरे हल्ला भरा, हमका थोड़ी पता रहा है, उ तो छोटकनू नहीं बतावे लागेन है, कहन भौजी कतो घरे में से बाहर जाओ ना, गाँव में बहुत छिनरा टहरत है। अरे अब वो हइयो ना, कहाँ कमाए? कमाए? हाँ। नहीं, अबे हम काल देखे टहरत रहे, दुअरवा आ रहे हैं, इतना भद्दी भद्दी बात बोलत रहन, का बताई, ये मन कहत रहा चमचा लाल के छुआ देई। अच्छा, हमरे बाबू चीन्हत हू? हाँ, चीन्हब ना, गाँव मनई न चीन्हब, हम बतावत है। अरे भौजी, हम ऐसे बोल रही ताकि तू ना जाना। हाँ, हम ना जानता, हमका एकदम अनपढ़ जाहिल गवारे समझे यहाँ। अरे हम कहाँ तोहका गवार कहते? हाँ, कहाँ गए, देखाता तो नहीं, शायद भले ना देखाता है एक पते। अरे ही रहन, अबे भैंसिया के लगा रहन, पता न कहाँ गए। का कहत रहन भैंसिया के लगा? उहे भैंसिया कहत ह दिन पे दिन झुराए जात बाटे, दूध ना देत बाटे। उहे अच्छा, ये बतावा, वो नहीं यहाँ भैंसिया लखे का, तू का करत है? हमहू कोर पानी देइत है, लखित तो और का करी? हाँ, का करी? तनी अपने बाप का संभार के रखा करा, ना त अगर कतो अंते हियाँ पकड़ान रहेन है, बच गएन है, अंते पकड़ा जइहें ना, कुचाए जइहें। अरे बतिया तहार सही आटे, जब जानत यहाँ जानती नहीं है अपने हिसाब से। अबे साले। हाँ, वो तो हम जानता है। चल, हम ठीक है, जाए लागे बताया, ठीक बा? तोरे बाप से लेकिन कहे के ना चाही, बचिन के रहे के पड़े, काहे से ओकर कब नियत खराब हो जाए, कोनो पता ना है ना। हाँ, चला ठीक बा। हे, लेकिन देवर जी कहा जिन कि हम उनके बारे में ऐसे कहत रहे हैं, ना तो मेरे घरे जाए के मेरे बुढ़ौना से बता दिए ना, बहुत बुढ़ौना माँ जानते हैं कैसे मनई है। हाँ, जा भौजी, जा। ठीक बा। हाँ, बची रहू ना बाबू, कौनो दिन तोहरे लगे पहुँच जइहें, मारिहें हालत खराब कर देंगे। और एका हम कहाँ बनवाई, ले जाई सरमो खिए दिखाई का, बनवाउब ना सारे के का। चली छत अब देखी। चलत ही कौनो काम हम बाना, चलत ही गाँव देश में घूमबे, कौनो देखी माल वाल अच्छा लागे, पटाई उटाई, और का करेंगे बात। एक घंटा से कहत ही सब्जी लाके दे दे, लेकिन कौनो मिला सुनात नाई, ने काने में भनक नाई जात। अबे कहिए मेरे ठंडी लागत बाटे, हम जाती पसराए, बनाए देब, चाप ले जाइए, अबे गुस्सा लागे हैं। का हो मैडम, का हाल बा? मैडम? के मैडम? दादा, तू पगला उगला गा का? तोका देखात ना, ना पतोह बैठी बाटे। सहूर होर तो होए ना तोहरे। हमरे कौन सहूर बा? तोहरे खुदे सहूर ना, ना है। पतोहू का मैडम कहत है। मैडम मतलब समझा तू, पढ़े लिखे आ कुछ? हाँ, का समझी बतावा? मैडम में काम भाषा आटे, चाहे जेकर मैडम कह सकत। अबे साले। नहीं, पतोहू मैडम नहीं कहवा जात है। कहा जात है। तोरे संस्कार में कहवा जात है, तोरे खानदान वाले सब कहत होंगे, हमरे खानदान में केहू ना कहत है। खानदान का नाम सुन लू। ना का करबे? पॉइंट पे आवा, ई सब कहानी ढेर ना बतावा। का पॉइंट पे आई? हमरे दादा बाटन ना है, हमरे बाबू बाटन ना, कहाँ चौराहे कोरी, अबे आएंगे तो अपन मिल दे हैं। थोड़ा तोहसे काम रहा। हमसे कौन काम बा? जौन काम होए हमरे बुढ़ऊ से होए, हमसे होए? तोहे से होई जात, कौन दिक्कत बा? हमसे कौन काम बा बतावा? बताई? हाँ। बहुत अच्छी लागत हो। ये काम बाटे, छिनरा आया है। तोहरे बारे में हम बहुत बात सुने हई गाँव में। नहीं। हाँ, सुने हई। हमरी कितना सीधा केहू हइये नहीं। तोहरी कितना छिनरा केहू नहीं ने। के कहत राम छिनरा ही? के कहत? अच्छा, पूरा गाँव जर के बाटे, अबे पूछत हा के कहत रहा। कौनो सामने लाए जाना, चाँप दी उछिन्न हो जाए। सरसों हम तहार माई पकड़ान रही का? केका कहत हिया? तो इनका कहत ही। आ जौन हुआँ से पाड़ेपुर वाली आ रही ही, उ सरसों में पकड़ान रहा हा तू। हम जानी तू झूठ है, पौड़त चली जाती है। अबे साले। आ, का पौड़त ही? पूरा गाँव तहरे चर्चा चलत रहत है, कहियो ओसे बच के रहवा करा। ये तो एक नाम के मारा लोग कहत इनके। नाम के मारा ना। जो जितना बदनाम होगा, उसका उतना नाम होगा, दम पर दम मारे जा। तो ऐसा नाम चाहबा नाई करी हमका। जस तू हियाँ आए के नाम, हमरा के काम हम ना कर, बता दे, चला जा। हाँ। भैंसिया अपन तोरान बे। बांध ना पाया ससुर। हमें मारे दौड़त रही। तो हमका का सूंघे? हाँ जा, तू इनका दुहत है, जा। ए देवर जी, हाँ। पहले बात सुना। बोला। इनका इज्जत से अपने दुआरे कह दे, चला जाए हमरे घरे से। का बा बाबू, कुछ कहत है का भौजी के? बहुत कुछ कहत है। का कहत है बतौबू? कहत है ना, हाँ। बताई दी बुढ़ऊ तार कारनामा। आ नीक याद नीक कहत रहे का, वो खराबिया कहानी खोत रही है। अरे बतिया सुना, तू जा, हम बैठे भौजी बतलाए कहत, तू जा भाई तो मारे जानो हमार। कहो भौजी, का कहत रहन बतावा? का कहत रहन? तहर बाप एक नंबर के छिनरा है, जाको कहीं जैसे घरे में से निकाल दिया। हाँ, अगर आज ना निकाले, आज ई काम ना करबे ना, जिंदगी में पछताबा तू। ई तो सरवा पूरा मारे में इज्जत पूरा पानी मिला दे। हमको कहता बहुत नीक लागत हुआ। अब पतोहू कैसे कहवा जात है? भौजी, वैसे तू बहुत सुंदर लागत यहाँ, बहुत अच्छी लागत हो। जैसे बेटवा वैसे बाप, जैसे बाप वैसे बेटवा। ई सब का कहत यहाँ? का कहत है? सही कहत है। बाप तो बाप छिनरा रहबे कि बेटौनो छिनरा निकल के। जा भौजी, अच्छा कहत ही बजरिए जाती, पैसवा दे, अदरक के ले आओ। हमका नाहीं मंगावे के बा तोहन से अदरक उदरक। हम मंगाए लेब, बिना अदरक के चाय पी लेब, लेकिन तोहन के हाथे का पानी तक न पियब हम। अच्छा, अबे त अपने यार रहू, कहू देवर जी जाए बजारे त अदरक ले आया। अरे, त हम तोका बहुत अच्छा समझत रहे, हम सोचे बहुत जस बाप बाटे वस बेटवा न होए, लेकिन हियाँ एक बात ना, तोर बात सुने के बाद हमका लागत है तेहू वैसे है। हाँ, त हम कहाँ खराबे है? बहुत खराब है। हाँ। हाँ, अइजा से हमरे दुआरे चला जा ना, खून देबै। कहती एक दाँव दइ दे। ना आवा, ले जा, आवा दे दी। ई माउर काटू नाही त। जा, जा, चल दे, तोहरे के नाम FIR कइ देबे, झुठाई ने बताइ देबे ना, तब तोहरे के गनियो फड़िए पुलिस वे। बहुत ज्यादा बरिया है बाप बेटा दूनो जने, केहू बोलत ना वही के मारा। तबे माँ बाबू कहबे करत हैं, दूनो मिलक दुआरे हिट्ठे ना देवा कर, लेकिन एक ठे हमइन हई, कुछ सोच समझ के आवे देइत है। बड़ पुरनिया मनई है, नाई गन रचे बोल बतला ले, लेकिन पुरनिया मनई समझ के बतावा, हमरे कपारे सब जने चढ़ जात हन। आवा देहे जाई, बिगाड़ू नाही तो।